पैसो बहुत लाग गया साला बाबू के इलाज में, बबुओ ना रहि गे। अब उनके काम किरिया करे का, चली देखी दुइ जने कमाए का आए हैं लंबरदार। तेरहू करे का है, काम किरिया करे के बहुत पैसा लागे। सारन कुछ पैसा कौड़ी रखे यहाँ, ना रखे यहाँ, कुछ तो पता चले। ए बलदेव, यहाँ आवे। हाँ। पूरा दूरिन बैठा जाना, ताम काम किरिया लेहे बैठा है, यहीं बैठा खटियुआ पैसा चला चला आवत हा। ठीक। ई बतावा, कुछ है? का है, जौन रहो तो चला गए। अरे यार, ई ई सब तो नहीं लगे रहा, वो चला गए, ने का के बताए? अरे सारे नहके एकदम बैले बुद्धि अहा। अरे तू कमाए का आया हा, तोहरे लगा पूछत ही, कुछ पैसा कौड़ी अहा, काम किरिया करे के पड़े, तेरही उरही होए कि ना होए? अरे यार, हमरे लगे तो ना न भाई, हम तो आवा रहे न, बस 2 महीना पहले अपने सड़ुआइन के बियाह कइ दी। अरे सारे नहके बियाह कइ देहा, तो अब उनके पूरा पैसा जितना कमाना सब सड़ुआइन के बियाह में खर्चा कइ देहा। अब लगभग बा 5-6 लाख रुपया जौन रहा, सब खर्चे कइ दे हम ओमा। उनके घरे वाले ना खर्चा करेन? अब सड़ुआइन रही, इतना फर्ज बनता है रहा राजू। हाँ, हाँ, अरे बाप बीमार रहन हुआ फर्ज ना बनता है, सड़ुआइनी ससुरारी में बहुत फर्ज बनता है तोहार, आत मेहररुए गुलाम ना। अब इस बात ना है ना राजू, तू फालतू बात करता है। बाबू काम किरिया बीमार पड़ा रहन, वह खटिया पड़ा रहन, उनके नहीं चिंता रहन तो का, सड़ुआइनी बड़ी चिंता रही तो का। एक काम करा, कहूँ देखा आरी बगली, कहूँ नात बात, केहू आर पड़ोस, केहू मतलब पहचानिस, केहू मिले, केहू मिले तो ओका बुलावा, ओसी जा, मतलब बुलावा ना, जा ओसी ले आ। अब का ली जानता भैया, बियाहवे में हम ढेर कर्जा ले ले रहे, का हम कमान रहे, कुछ ज्यादा कमान ना रहे, बियाहवे में आए हम ले ले कर्जा। अब मुँह चोरा चोरा सबसे भागत फिरत है, का करी, कैसे मांगी? अरे सारे, अगर तीन तीन जने औलाद है बाबू, कामे किरिया न होए तो गौना में बड़ी बेइज्जती होए। काम जा, ओका बोला के ला भगलुआ का। हाँ, भगलुआ के बुला ला, भगलुआ। भैया बुलाओ ता, चल। आई। भैया प्रणाम। अरे सारे, कहाँ हमें एकदम सारे यही कहेन कि पढ़े लिखे लाचार अच्छा, जब हम करम किरिया बैठा ही ले है तो कहाँ पहले लगी चले, यहीं बैठ। मुँह पगले है एकदम से। अरे यार, हमका का मालूम यार। कुर्सी रखी यार, चार चार जने थी। और थोड़ के अगवा कहि लिया, साले पूरा गौना जाने कि इनके काम किरिया के बात चलता है। अरे अबे कहूँ टच हो जाए तो पैर छुए ना दे हमका। जोन रूल है वह रूल करे के पड़े, जोन बनावा गा प्रथा ऐसे छू लेबा। ई बताओ, ये तो जवाब दे देहन। का भा? अरे छोड़ ले, का भा, तोरे लगे कुछ है? आज जेबी में जोन है 100-200 बाटे जोन है रखे ही। 100-200? हाँ। अरे सारे के बाबू काम किरिया करे का है कि चंदा बटोरे का है उनके नाम का है? अरे हमरे सारे बियाह रहन, हम तो हुआ पैसा खर्चा कर दी, हमें लगे तब 1 रुपया ना ना। सारे के जब बाबू बीमार रहेन तो ससुरारी में सारे बियाह करब जरूरी रहन? अरे काहे ना जरूरी रहन, जब ये अपने सड़ुआइन बियाह कर सकत है तो अपने सारे के ना है। तो मतलब तोहका सार और इनके सड़ुआइन बहुत जरूरी रही ससुरारी में सब करे का, हियाँ बाबू बीमार पड़ा रहेन लेकर ना पड़ी रही। अरे तो नहुत कमाए का है, नहुत मांग लिया। अरे ससुरवा बताओ तो हम सड़ुआइन के बियाह करे पड़ा ही। अब तो दू जने आज जब अपने बाबू के तेरही के बात आई, पैसा ना निकलत है, और जब गांव पूरी रहत रहा ना, तो 10-10 पूरी हुमस के बैठा देत रहे। गांव पूरी चर्चा रहन कि तू दू जने जहाँ बैठे रहे, वहाँ ये टेंशन में रहत रहे सब, कहूँ पूरी न कम पाई जाए। आज दोनों जने कमा के 10 महीना लौटा है, एको रुपया ना न तोरे लगे। निकर साले, कितनी बड़ी बेइज्जती होए कि तीन तीन औलाद हाँ, लेकिन एक ठी तेरही करे बिना इतना पंचौरा मचा है। पूरे गांव भरे बदनामी झेलबा साले। कहूँ से इंतजाम करा, कहूँ से मांगा धांगा, हम तो किरिया बैठा ही, हम कहूँ जा ही ना सकी। अब देखा, हमरे लगे जो ना 100-200 रुपया है, का होका हम दे दी। ये सारे ने के 100-200 रुपया में का होए? एक काम करा भैया, फोन दे देते ही, नंबर तोरे लगे हुए, जा ना सकते किरिया बैठा, फोन तो मिला के बतिया सके तो फोन से मंगा लिया। ज्ञान तो बहुत है दोनों जने के, जा तो जान लिया कि उनके दवाई के दौरान 20,000 रुपया बचा के रखे, अब वही जोन हो पाए वही करब। अच्छा, तुका बाबू तेरही ज्यादा जरूरी है, जोन है 20,000 रुपया लगाए हो तो 10-15 दिन और न चलते हुए। अरे सारे 10-15 दिन जी के और का करते हैं कि तेरहू न कह पाई उनके। उनके तेरही का आशा लखत रहे का? फालतू बात ना करा, दोनों जने पैसा लाग दिया। तू सबसे बड़ा नीच है, पैसा बचा के रखे रहा, बताओ, बाप के दवाई ना करा। और तू बहुत यहाँ सड़ुआइने बियाह करे ससुरारी पहुंच गया, तो बड़का ईमानदार रहा। और तू सारे के बियाह करा था तू बहुत बड़ा चार चौक। हम तो चला ठीक है, यहाँ रह के उनको सेवा पाती करके जौन भी रहन सब करे। जौन भौकलवा बनावत रहा कि एक फोन कइ दी, 1 करोड़ रुपया एकदम से गिर जाए, अब का भा? उ तो जब भैया हम फेंकत रहे ने, जौन झूठ बोलत रहे, भौकाल बनावत रहे ने। अरे भौकालेन में तो चूर है सब पूरा दुनिया, दोनों जने भौकाले में चूर है। का हो? यस बड़ा बोलचाभर करता है तोहे सब। अरे का बताई भैया, बाबू जनता यार खतम होइ गया, वो नहीं काम किरिया तेरही में नहीं, दोनों मिलत बतियात ही। बैठे देवी। ई तो हम खेतों में निरावत रहन है, तो हम कहा चली देखी प्रधानो आए। ले आवा, बैठा। का बात यह है? आवा, बैठा, आवा, बैठा। बात बात होए आगे। बैठा। बैठा, बैठा जा। बैठा हो। अच्छा, नहीं कहे का कहा थे, बड़ी बोलचाभर होती है, बाबू तोरे खतम होइ गए रहे, दुअरवो ना आए रहे हमें सब। खेतों से भाग के आवत ही, का बात होइ गए? अरे अब जनते यहाँ जब आज के समय में खतम होइ जात है, आदमी के रहा ना रहा, तेरही तो करे जाए, काम क्रिया होए कि ना होए। ना, खैर, वो तो ठीक है। तो आज के समय में काम क्रिया जरूरी है। तो आदमी के चाहे कुछ रहा चाहे ना रहा, काम क्रिया आज के समय में करब बहुत जरूरी है। ना, ना। फिलहाल ई बहुत गलतो आ, ऐसा ना, जेकरे रहा, जेकरे ना रहा, तेरे जने खवाए देक चाही। खैर, वो तो लेकिन आज के समय में तेरहियो में देखते हैं ना, जब पुड़िया खाए आ रहा सब, अगर भैया सही खाना ना बनवाए यहाँ, और जैसे खाए तोरे दुआरे से हटिए ना, वैसे तुम्हें 400 गारी देंगे। उ तो भैया खवैया का आदत ही आटे, नून ना रहा तो मसाला ना रहा तो आलू ना रही। अरे भैया, कितना अच्छा बनाए द्या। बुराई करी है। गारी सुने का। हाँ। कहूँ साला खाली पूड़ी सब्जी बना द्या और दाल चावल ना करे, तब वो बहुत गाली सुने के पड़त साला। तो बताया ना, काहे तो सब नहीं बोल। अब का बताई भैया, एक जने यहाँ बड़का कमाऊ वीर भा, कमा का यहाँ, तो इनका सड़ुआइनी के बियाह करब बहुत जरूरी रहन। अच्छा। और हमरे यहाँ दुई जने यहाँ, एक जने ये यहाँ, ये कमा का यहाँ, तो इनका सारे के बियाह करे के रहन, दोनों के दोनों सारन का बताइए कौन कंडीशन में। यहाँ ससुरारी के बहुत ध्यान है बाबू, यहाँ बताओ बीमार रहेन, ओके ध्यान ना रहन के 10-20 हजार रखे रहे काम दे। अरे बताओ भैया, ऐसे इनके दुई जने कारनामा है। नहीं भैया, इनके कारनामा बहुते गलत है, जानता है भैया प्रधान, बहुते गलत बात ही आई। अरे गलत ना, ई बहुत गलत है। ये सब का औकात है, ससुरारी के पीछे होइ गया है। बाबू बेचारे का औकात है, इलाज कराए होते तो हो सका जीते होते। कहो भैया, मान लिया अगर ई गलत है तो नहीं, कौन बहुत सही है। बाबू बीमार रहे, उनके इलाज के दौरान एडवांस में 20,000 रुपया बचा के रख लेन तेरही करे के बरे। बताओ कितना नीक है। वह पैसा लगाए होते न तो आज की जान बाबू जिंदा होते। अरे सारे 20 दिन जी का करते हैं? देखा भैया। तो 20 दिन जी का करते हैं? कम कम तेरही भर के बचा ले हैं। ये प्रधान, चला। ये दुइने भाई ना, ये तीनों भैवे निचकट है, जानता है? सब सारे तीनों नीचे हैं यहाँ। चला, आवा चली।